का ना मारब नहीं, देखत हो, जैसे भैंसी पानी में खून पानी अरे, ऐसे ही जीजा, ऐसे ही, ऐसे ही। ठीक बा, का हाल बा? हाँ, चल ठीक बा जीजा, और कैसे चला है? ऐसे हमके चली देखी का हाल चाल बा, खोज खबर ले ले। आप अरे कहो भी नहीं करते, फोनो फान नहीं करते। का करी जीजा, मनैया नंबरवा चेंज कर देते हैं। अरे हम आए हैं, हमके चली रहते देखी का हाल चाल बा। बढ़िया किया जीजा चला आया, बढ़िया किया चला आया। तो और जीजा बतावा, बहुत दुबराई उबराई गया है, खाता नहीं क्या? नहीं, बीचों में तबीयत खराब हो गया रहा। हम सोची दीदी हमार खाना ना देते हैं। नहीं दीदी वाली बात नहीं है, तबीयत खराब हो गया, ये नाते थोड़ा सा। पानी ले आई जीजा। पानी उनी तब हम पी के आवत है, आप एक मिले आए रहे, 10 मिनट बैठा मिलजुल ले। बड़े दिन हो गया तोसे मिले जीजा, और बतावा। और ठीक बा, लड़के कैसे हैं? लड़कन कुल ठीक हैं जीजा। हाँ, है ना, देखा। अरे जीजा, कुल बूढ़ा गए खेतवा में ना, कुल पिछवा पिछवा गए लड़के। अच्छा। हाँ। स्कूल ना जाते क्या? स्कूल जात हैं जीजा, जवन हो गई और इतनी बार मजे समय हो गया ना, आई गए सब पढ़ के। अच्छा। हाँ। साढ़ू भाई ना दिखात है? जीजा और ना, सास साढ़ू भाई ना ऐसे घूमत रहत हैं। हाँ, दिन भर घूमत हैं, घरे रहबे नहीं करते हैं। एक झगड़ा मत किया आपने का? रोजे झगड़ा करत हैं, कल मारू दे रहे हैं चार छह हाथ में। बच्चा ध्यान रख के खा, पता वहाँ तक नहीं है। अरे जीजा, का बताई, एक हुई बाटे जवन हउवे ना। रोज संझा जब खाए पी लेई ना, वहीं जाई जीजा, हम एकदम उबिया जात है। नहीं, एकदम उनको पिएला निकल के साढ़ू भाई तो आया। तो उनका ध्यान ना दे तू। का ध्यान दे जीजा, कैसे सुधरी बताओ? आवाज दे दाओ है, सीसी पटक के टूट जाए। ए जीजा, सीसी पटके को हमारी पटक जाई, टूट जाए। ना तुम्हें पी लेना, पहले देख ले। हाँ जीजा, मर उरी ना जाबे। ना, मर उरी नहीं है, थोड़ा भाई दारू कहबे कि अब जैसे वो पियत है, तो पी लेबू तो। आए जीजा, उ कौना चाहत कि मर जाए, भाई पी हुई कि हम ही पी रहे, भाई मार मुर दे, मार मुर जाबे, तब का होए? हम चार लड़के कहाँ जाइए जीजा? हाँ, एक बात सही कहत हो। का करी जीजा? अरे, किसी बतियात है? अरे, अरे हाँ जीजा, हाँ। यार, तुम्हें कुछ काम हो रात की बस ऐसे चलावत है, जब देखा तब झोला उठा के अरे, ऐसे काहे बोला था जीजा, है ना मानना, ऐसे ए, काहे बोला था? मोह माया लाग रहा, हमके चलिए, अच्छा, सढ़ुआइन से मिल जुली आई। अरे, तब सर यार, अगवा सर जाओ। अरे, कौनो जरूरी सटे खबर मिले। इनका कुछ भैंस तो रात बगी दूसरे खेत में चला धान। तो कहाँ बाटा? अरे यार, हम गा रहे करेला खेती करे में। करेला खेती करे के रहा, दारू पियत हा ओकरे खेतवा में बैठ के। अरे, तनी बता, दरुइया वाली का? अच्छा, अरे, सुने ना, गिरे रहा। ना बतौबे करब ना, पिए बताओ ना। तो का तो ना मारब नहीं, देखत हो, जैसे भैंसी पानी में से खून पानी अरे, ऐसे ही जीजा, ऐसे ही, ऐसे ही करत हैं। हाँ, एक बात ए भाई, तू वो का तू नहीं चला जा, समझा? बैठ। नहीं यार, जान का। अरे, हमारे माई बाबू कमी राजी हम एकदम उबिया गए। जीजा, हमार हरकत है कि माई बाबू कोई बियाह जिन करा, लेकिन हमार माई बाबू बियाह कर दिया ना, हम बहुत पछताते हैं। बियाह तो चल, नहीं तो तू चली जा तू। नहीं भाई, अब तू चाहे रोजे डाउन लबनिया, लबनिया, तो उनके मेहरारू नानू के संग चली जाबा। नहीं, ऐसन बात ना बे। हम बहुत क्यों जीजा, हम तो ना पूछ रहे। का करे पड़ोसी लगे पहुंचत रहत रोज, चाहे सुनाती। रोज पड़ोसी लगे जाइए, बतावत ना, हम ना जाइत कतौ। देखे रहू। जीजा, एकर चाल चलन ठीक है ना, बहुत गलत है। देखा, जौने खिया बैठा था, हम अच्छा, जाने चल, चली जा, चली जा। जानते तू काहे के सब बैठी, चली जा, घर में चली जा। ए बाबा, जब देखा तब लब लिया, लब लिया। चला ठीक बा, जब तोहर भैया ऐसे ही शक बा, तो हम ना जाई, जा वहीं पिए खा, ऐसे जीजा, ये जाई, आवत वही कैसे ए, देखा भाई, शक ना, इनका जो चाल चलन बने, माई के समझ ले, एको दिन कपड़ा धोबे ना करते, अपने वही क्रीम पाउडर लगाए चल नहीं, हे बहनी, हे सबा, हे बहनी, हो सबा। जब देखा ये भाई तोरा के पता नहीं केकर खेतन के तरफ। अब घरे रहा होता तो कम से कम एका कुल तो देखता है, भैंस कहाँ जात है। अरे गाय का हम देखब लेके आए ही। का बाप रे, लड़के बच्चन देख रहे हैं। बोल, सही बोल, जब गरम गरम भाग। जा टेंशन नहीं हो, संभाल। हाँ, हमें चिल्ला था। भाग, भाग, भाग। मिले जुले, जवन जवन दिशा सुन साढ़ू मिल गए। दोनों बतलाए ना, ये झगड़ा मार के भगा गए। चली तब का? अबे बाया जीजा तू। ए, हम देखत है कहाँ गए। है जीजा, उ फुकौना ऐसा ही बाटे नदिया डाला ना, ऐसा ही हमें परेशान करत है। कतौ से उस बतियात रहा, कतौ मतलब बतियात रहा पड़ोसी से ना, तब सुंघत सुंघत आए ऐसे, ऐसे। कहाँ बाए रे? ऐसे, ऐसे बात बोला जीजा ना, जीजा एकदम जल जाए। तहार मन से जो है, का करबो? अरे का करी जीजा, हम एकदम उबिया गए है जीजा, कुछ बतावा हमको। तू फोनवा ना आई क्या तू ये कौदा? अरे जीजा, मोबाइल ही हमार टूट गई, दीपक मोबाइल देवा, कोनो काम के नहीं। हमारा साला तो है जे। अरे जीजा, कुछ तो बतावा। अब ये तोहरा ओरी चली तो का पता दीदी के गुस्सा लग जाए। फोन की हो। अच्छा जीजा, फोन करा। फोन कैसे करते हो? हाँ जीजा, फोन करा। हाँ, फोन ना रहा करे, फोन कर अब तोसे रोज बतियाई जीजा, हम खूब बतिया। तबे हम मालूम, हमें मालूम पड़े का है, का ना। हाँ, जीजा, ये फुकौना ना ऐसे ही बाटे, तू हमें पहले इतना मानत रहा, मानता ना है। का हो, फोन का हो? ठीक है, जा, जा, अब हम जात है। अरे, वो जइहीं कैसे यार? तोहरे नीयत एकदम खराब है, तो जइहीं कैसे? अरे, अब कहें कि बाबू को जीजा पानी पी ले, हम कहे भाई पानी पी ले, नहीं तो जीजा, ऐसा पनियो तो ना देखात बा, पनियो तो ना देखात। अरे, पनिया पिए लगी, गिलसिया धरा न भैया, ई धरा रहे का? तू का करी यार तब? हमसे ना आई, बाबू ना आए। अरे, क्यों ना जा, जीजा से बतिया जा, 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 जा। बाबू आओ। हाँ, हाँ। ये देख ले। हाँ, बाबू को लगा था, चुप रह जा। हाँ भाई, हाँ, बाबू, हाँ, ये जोन पकड़ लिया दिया है ना। हाँ। हमेशा ये इन्हें बुलाए, पता नहीं का बातचीत करा था। बाबू, सुना बहने, पानी आप जीजा, अरे बाबूजी, हम कहे चली हाल चाल ले। रोज रोज आवा था, हाल चाल लेकर। हाल चाल लेकर रोज रोज आवा था, फोन लगाया था। नहीं समझावा इनका तो ये नहीं पूछत रहे तो एकर फोन रहा, मिल जात रहा, रोज फोन वो करत रहा। अरे फोन तोड़ दिए हैं, वो कभी का कह दे थे। अरे झूठ बोलत है, ये कोई से बजबे की। अब कहाँ हम जीजा तो रोज बतियाई था। नहीं, नहीं, रोज नहीं बतिया तू, कम कम ना, हम बताई, हमरे तो तोहर उनसे बियाह होई के, नहीं, बहुत हो गया, लेकिन बड़ा निकल भाई के भाटा भरे बांध दिया, का हो गया हमारे। वही काम है, हाँ, वही काम है। हैरान रहे जब। हैरान रहे। पैसा मांग गए, बिना पैसा मांगे के। वो दललवा नहीं है, वो नहीं है, हमें ना मिला। चल, जा, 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 जा। जीजा, तू जा, हमरे माई से बताई दिया। चला, बता दे, दोनों बता। हाँ, मैं एक देखा। सारी बात जब आओ कर, बाबू ने फोन कर लियो करा। भैया, हम बाबू नहीं करा। सुना, हम बताई दे। ससुराल साल भरे था। बिना निभाए 6 महीना। उसने निभाए महीने में एक दिन आवे, हाल चाल ले चला गया है। हाँ, अब वो दलाल है, दमदुली जिन बना, तू घुसुरा रहा था दमदुली बन के। हाँ, अरे, अरे, हाँ, ये मिले, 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 अच्छा। इनसे ना मिल पावत रहा। ए, ए, भैया, इनसे ना मिल पाए, वो नहीं जरूरी है। हमेशा तो ये बात करते रहते, मोबाइल ही ना आते, ये ना मोबाइल है, बस फोन पर करे। भैया है, ये ना बस ना मिलता। तो ये दो रह जा, मिले। ना। आई समझ के आवा, इज्जत पानी रहा था नहीं। चल, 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 चल।